बच्ची, तुमहिन रोटी बनवत अहा, कहाँ गई रजकुंवारी? अम्मा यही ठाईं रही ही, उनका कही चला तुमका रोटी बनवे सिखाए दी। आई नहीं, आई होती उनका रोटी बनवे सिखाए ना दीत। यतनी बड़ी के होई गई हैं, अबे इनके रोटी बनवे के सहूर नहीं है। और जौन है, इनका देखे के ताई आवत चार ठैया मनई, रोटी दाना पूछत, कुछ उते जात नहीं रहते, तो फिर लौट जात ही। इनका कई चक्कर बताए ही रोटी दाना तुमहिन बनवा करा, न जनी कहाँ है। रजकुंवरिया, ओ रजकुंवरिया। का मम्मी? अबे दुआरे गवे भइन, बैठबे भइन, चिल्लाए लागी, जैसने नावत ही वैसने नामे चिल्लाए लागत ही। नानी, हमरे देखत यह ज्योतिया रोटी दाना में लागी है, वह के साथे रोटी दाना नहीं करवा सकतू? और कुछ आवत जात नहीं, घरे कौनो टहल करे के सहूर नहीं है, इतनी बड़ी के होई गई है। तुमका जे केहू देखे आवत है, वह सब मिनहा कई दिया थे, कुछ बताइन नहीं पाओ तो मिनहा कइन दी। चुप्पे रोटी दाना बनावा, चार ठे आज मनई आई है, अगर आज मैं सब कैंसिल करें तो तुम्हरे इतना मारब जौन रोटी दाना नहीं बनाऊ तो ना सही हो जाबू। अच्छा अम्मा, हम रोटी पोवे चलित है, खाए लिया तुम, तो फिर अब जहाँ जाए के हुए जायो। अरे बिटिया हो, कहूँ जाबे ना, चली तनी दुअरवा खटिया वटिया बिछाई चल के, आ देखे वाले आई हैं। इनका तनी खूब बढ़िया से तैयार वैयार कई के लाऊ, इनका सब चीज सिखाए दू, अपन दाल चाउर रोटी सब्जी कम से कम तो जानत रहे, कुछ पूछ परे तो का बतइहैं ये। ठीक है अम्मा, तुम टेंशन ना लिया, हम इनका सब कुछ अपन बढ़िया से बताए देवे। खाली ये कम से कम सुने के ताई राजी त हुए। अगर आज ये कुछ बताई गलत तो वही सोझे डंडा धरे रहबे, कैंसिल तो होवे करे, इनका वही लगाते पीटे लागब। हमार जीव कचुआएगा है इनसे, इतने दिन से कही था कम से कम रोटी दाना सीख लिया, रोटी दाना सीख लिया, पढ़ाई लिखाई नहीं करी तो अपन सिलाई सीख लिया, ज्योतिया के साथे बैठ के ब्यूटी पार्लर जा सीख लिया। चार ठैया मनई आवत ही, मेहररुए आवत ही, यही सब सामान पूछत ही, ब्यूटी पार्लर सीखे यहाँ कि नहीं सीखे यहाँ, सिलाई कढ़ाई सीखे यहाँ कि नहीं सीखे यहाँ। और जौन है काहे चीज के सहूरे नहीं है, सहूर का से रहे? यही मोबाइल ले ली है, वही के बैठ के देखिहैं तकिहैं, जो कबो कुछ सिखबे न करिहैं तो सहूर का हुआ अपने मन से केहू गुण सहूर भर जाए। और हमार जौन है ज्योतिया, यह के सब काहे के सहूर है। और जौन मनई आवत यही पसंद कैले, मुला कि अब छोट आए, अब यह के कैसे कह दी बिना बड़कई करे। हे मम्मी, तुम परेशान ना हुआ, हम सब कुछ बताए लई जाबे, हम सब कुछ बताए लई जाबे। वह तो हम जनते यही नानी, तुम का का तार देबू, वही है चार ठैया मनई तो वही में दांत काढ़े लागत हो, बोलो तो ढंग है नहीं। अच्छा, हमारे अब जौन है ठाड़ होई के सकल न देखा, और जौन काम धंधा हुए कई लिया, कम से कम बहारे बटोरे चौका बासन के सहूर रहे। अच्छा अम्मा, तुम उनके पाछे परेशान ना हो, उनका हम समझा देबे, तुमका जवन करे का है जा करा जाए के। देखा बेटवा, अबे तो केहू देखाते नहीं है। बताए रहिन कि हाँ, हम 10 बजे तक का आए जाबे तुम्हरे दुआरे, और खटिया मचिया तो अपन लगाए दे सब केहू, मुला अबे देखान नहीं केहू। नमस्ते भाई सब लोगन से, नमस्ते, नमस्ते। नमस्ते। आवे में थोड़ी बियर होई गे, अंदर सब व्यवस्था करवावे लाग रही ने भाई, बिटिये दोनों हमार लाग रही ही, सब काहे के जौन है तैयारी करत रही, जब से बता दी ना देखे वाले आई हैं, तब से कही कि मम्मी फिर तो सब काहे के तैयारी भाई बढ़िया से करे के पड़े। हम कहिन हाँ भाई करे के तो परबे करे, जब चार ठैया मनई दुआरे आई हैं देखे वाले, तो जौन है वही हम कहिन कि अच्छा अब हम चलित है, नहीं देखा का पता दुमारे आइन ना गए हुए, आइन तो आप सब लोग आवे हैं बैठे हैं। अब जौन है फिर बताए आइन कि अपन अब जौन कुछ बनाए हैं नाश्ता पानी, हम तो भाई रसोइया कइती गइन नहीं। अब बिटिया हमार दोनों भाई सब कुछ बनाए लिए थी, अपन बनावत रही। हम कहिन कि अब तुम्हार दो मिलक जिम्मेदारी है बने के लेके आवे के नाश्ता पानी, हम खटिया मचिया लगाए रही है, तुम लेके आवा, लेके आवत हई हैं। नाही भाई, बिटियन का चाहबे करी, बिटियन का चाहबे करी कि जौन है कि अपन रसोइया सैया के व्यवस्था तो बिटियने करे के चाही। यह बात तो भाई तुम बड़ी बढ़िया बताओ, बिटिया का घर दुआरे गुण सहूर सब चीज रहाइन का चाही। हम भाई यही तीना के बिटियन का परसिंद करी थे, और जौन है हमका तुम्हार जवन बिटिया परसिंद आए, हम वही साथे अपन बेटवा के बियाह करबै। हाँ, वह बात तो आपकी ठीक है, मुला कि हम सोचे चाहिए भाई, अबे हमार बड़कई बिटिया परी है, तो अपने बड़कई बिटिया के बाद ही छोटकई बिटिया के बियाह भाई अबे नहीं कर सकित ना। अबे सोचे चाहिए बड़कई बिटिया के बियाह होते ज्यादा भले रहते। चले अच्छा भाई, बुलावा बिटियन का, देखा जाए तो फिर बताओ। नमस्ते आंटी जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते भाई, या बिटिया तुम्हार बड़ी सुंदर या है। हाँ, हाँ बहन जी, हमार छोटकई बिटिया आए, ए बड़कई बिटिया नहीं आई, देखा आवत होए, वहू चाह नाश्ता में लाग होए, जौन है कि अपन घर के जिम्मेदारी वही के ऊपर है, सब करत धरत है वही, चाह नाश्ता बनवे, खाना पीना बनवे, सबका दिए लिए। अच्छा, अच्छा, यह तो भाई बड़ी बढ़िया बात यह है। नमस्ते आंटी जी। नमस्ते, नमस्ते बच्ची, तुमहिन हो इनके बड़कई बिटिया? हाँ, हाँ बहिनी, यही हमार बड़कई बिटिया ही, इन्हीं के बियाह करे का है हमें, अबे छोटी वाली के नहीं करे का है। अरे भैया, या तो जैसे हमें भूत देखात है, हमरे एका देख के बहुत डर लागत है। चुड़ैलिन एकदम यह का, काहे के सहूर होए यहके बनवे चुनवे के। हाँ अम्मा, बात तो तुम ठीक कहत यह, कौनी दिना देखात यह, हमरे खुदे हसे डर लागत यह, के साथे बियाह करबू हमाए? हमें वही पाछे वाली परसिन दिया है, वही से पूछा जाचा, नहीं यहू से पूछ जा। चलिए देखा यह का उतय हुई। या बहिनी, ठीक है भाई, अपन इनके बियाह करे का है तो भाई पकौड़ी बनाए के तो लाई है बढ़िया बढ़िया के। कैसे बनी बच्ची पकौड़ी? कैसे का बनी है? मैदा में प्याज काटिन, प्याज मिलाइन, सान सान के छानिन, तेल डाइन, तेल में जीरा डाइन, यही सब बनाए के अपन छान के तुमरे ताई लाई ही। अम्मा कहीं बनाए दो, हम बनाए डाइन। अरे मोरे माई रे माई, करी चौपट, करी चौपट। ये हमरे काली माई इनका इतना समझाए रहिन ही, जौन है कि जौन कुछ लइके आयु, कम से कम वह के बारे में सही से जानत त रह्यो। तो ये जौन यह बताए दिही, जीरा डाइन, प्याजी मा मैदा डाइन, सब गाय दिही कस के। अरे दादा रे दादा भैया, देखत हा प्याजी के पकौड़ी कैसे बनत है, सीख लिया तुमहू भैया। बाहर परदेसे मा रहत है, बतावत यहाँ अपन प्याजी काटी, प्याजी मैदा मिलाई, तेल डाई, तेल में जीरा डाई, वही में छानी लइके आई। सीख लिया तुमहू, यही दिना तुमहू से केहू कहे पकौड़ी उकौड़ी बनावे का, तुमहू यही दिना बनाए के अपन खवाया। बच्ची हैं तो भाई बड़ी बढ़िया बताई प्याजी का पकौड़ी बनाए। ज्योति, ज्योति नाम है तुम्हार, तुमहू जौन है जानत हुआ तनी हमें बताए दिया प्याजी के पकौड़ी कैसे बनत है, दूसर विधि शायद कौनो तुम बतावा। ए मम्मी, हम का बताई, हमसे पूछ रही हैं। बिटिया हो, तुम बतावा, हम सोच लइए ही अब करे का हमें है, हम सोचे ही, बतावा तुम्हें जवन आवत होए। प्याज काटिन, प्याज धुलिन, ओमा बेसन अपन चालिन और नमक डालिन, थोड़ा सा मसाला डालिन, हल्की सी हल्दी डालिन, सब कुछ मिक्स कइलिन और तेल डाल दिन कढ़ाई में, गरम होता है। फिर अपन मिर्च विर्च वही में मिलाए रहे, बेसन प्याज में सब काहे में, चाहे हरी मिर्च रहे हरी मिर्च मिलाए लिए, लाल मिर्च रहे लाल मिर्च मिलाए लिए और फिर बढ़िया छान लिए, हल्की जब लाल हो जाए तो फिर निकाल लिए। भाई थोड़ी गलती होइ गई, पानी डाले के नहीं बताएंगे, पानी डाल के मिक्स करिन, पानी डाल के मिक्स करबे तबे तो पकौड़ी बनी। भाई वाह बिटिया, तो हमें बड़ा बढ़िया लाग, बड़ी बढ़िया बताइस कसक बनत है प्याजी के पकौड़ी। देखा भाई बहिनी, अब तुमका जो करे के हुए तो बताए, हमें वही बिटिया परसिन दिया है, वही बिटिया साथे हमरे बेटवा के बियाह कर दिया। भाई राजी हुआ तो नहीं, कौनो बात नहीं है, और हम तुम्हारी ये वाली बिटिया से भाई बियाह करब ना, हमका वही बिटिया परसिन दिया है, वही बिटिया से करे के हुए करा। या जाहिर डरात रहिन है वही भवा। अब काव करी, चला अब जौन सोचित है वही करबे, लाओ बे हाँ कह दी। चला बहिनी, जब तुमका परसिन दिया है तो काहे के ताई हमहीं नाही करी, हमका करेन का है, चाहे अनके करी चाहे वनके करी, एक एक चक्कर में करेन का, ठीक है। अच्छा बहिनी, फिर चली तो है, फिर अपन आगे जौन जस कार्यक्रम होए बतायु, अपन जस शादी बियाह के डेट फिक्स करे के होए। नमस्ते आंटी जी। नमस्ते नमस्ते बच्ची, यही दिना जे केहू आए जाए वहका नमस्ते वहसे करी हो, यही दिना पकौड़ी बना बनाए खवायो, मैदा वैदा डाल, ठीक है। कतना समझाए रही नानी तुमका, कम से कम जवन सामान लइके आऊ वह के बारे में तो जानत रहू का कसक बनत है। लइके आऊ पकौड़ी के बतावत यहाँ मैदा डाल के लइके आई है छान के जीरा में, इतना सहूर नहीं है तुम्हारी। देखियो का भवा, हमें पता रहा हा, मुला अब हम जौन सोची था अब हमें तवन करे का परी। या मम्मी, अब का होई? अब तो जौन है हमरे साथे रिश्ता तय भा है, अब का होई? अरे तुम बिटिया टेंशन ना लिया, उनसे सब जने से बतावा जाए कि तुम्हारी शादी होती है, मुला इनका घूंघट में बैठाए दीन जाए, उनका सब जने तिनको में भनका ना लागे। आ तो ही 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 दांत ना काढ़ू उनके सबके सामने, नहीं यही तिना दांत निकाल दिया जान जाए। यही अब कराइन ना परे, नहीं है इनके साथे केहू बियाह बर ना करे, काहे कि ढंगे सहूर नहीं है, इतनी उम्र बीत जाती है, कब से इनका कहे सब कुछ सीख ले सीख ले, मुला कुछ सिखाए का कहा है नहीं इनका। खाली दई दे एक ठिया मोबाइल बैठ के चलावे वही का, काहे कि ढंग सहूर है नहीं, हमका यही कराइन का परे कि बियाह बर होइन गा रहे, अपन सिखाऊ बेकार ही हुआ का करे का है हमारे। चला अच्छा, सबका तैयारी करे का है फटाक फटाक। अबे लहंगा वहंगा लावे जाए का है, ऐसा लहंगा लियाबे जौन झलके ना, नहीं इनके सकलिया झलक गए तो फिर जौन है पकड़ी जाबे हम। कौन दिना हमरे ऊपर से काल उतरे, इनके बियाह बर करी। चला गावा बच्ची हरियो। पारा छेलिया दुलहिन धीरे धीरे, पारा छेलिया दुलहिन धीरे धीरे। पारा छेलिया दुलहिन धीरे धीरे, पारा छेलिया दुलहिन धीरे धीरे। परछन को निकली है सासू सुहागिन। परछन को निकली है सासू सुहागिन। पारा छेलिया सासू चला जिज्जी, अब बड़कई अंदर लाई चला, अब इतनी बियर तो होइ गई। हाँ हाँ भाई, चला, लाई तो जावे जाए। चला जिज्जी भाई, हम तो पहिले दुलहिन देखबे, कौनी दिना दुलहिन तुम परसिंद कई के लाई अहा। कहत रहू भाई, हम जाब देखे तो खूब नीक दुलहिन परसिंद कई के लौबे, खूब नीक परसिंद कई के लौबे। देखी कौनी दिना के है। अरे हाँ हाँ भाई, देखू तो हइये सब केहू नीक तो हवे है, आखिर परसिंद करे गा के रहा, हम तो गए रहिन है, तो भला नीक न रहे बहिन? देखू, देखबू तो कहबू, अरे वाह, कत्ती सुंदर यह है। चला पहिले सब केहू नाश्ता पानी करा, तो दुलहिन उलहिन देखियो। अबे सब केहू घामेन घामे आवत हैं, पहिले दुलहिन देखिहैं, पहिले नाश्ता पानी का ना पूछिहैं। तुम यही ठई पकौड़ी बनाई डावा, पूड़ी बनाई डावा, खीर बनाई डावा, यही ठई चूल्हा लाए के धई के बनाई डावा। अबहिन सब केहू अइहैं तो दई दिहू सबका खइहैं, तुम्हार रसोई होइ जाए पहली। ठीक है मम्मी, सब कुछ हम बनाई डाई थे। जा पहिले दूसर धोती वोती पहिन लिया, नहीं ये सब गहना वहना पहिन के अबहिन कुछ बनवत वनवत बने ना, तो फिर बनावा। लाओ हम तब तक ये गेहूं पछोर ली, अब तो हमार पतोहिया आइन गया है, अब खाए वाए का बनौबे करी। बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, कही हू कि अपने पतोहिया के देखाबू, मुला अबे हमें अपने पतोहिया के देखायु ना। अउ का बड़की जिज्जी, अबे देखायु ना भाई, अपने पतोहिया खाए पिए के बनवावे लागू, मुला अबे हमें देखायु ना। अरे बहिनी हरियो, अबे गए रही ही अपन साड़ी धोती उतार के, हम कहीं जा दूसर पहिन लिया, अउ खाए पिए के बनवे के बताए, यही चूल्हा लाए के पछवा बनवत होइहैं, देखतू नहीं जाए के। अरे मोरे माई रे माई, बड़की जिज्जी, ओ बड़की जिज्जी, या भैया तुम कौनी दिना कलूटी कलूटी पतोहिया लाया, कहू तो है कि हमार पतोहिया खूब सुंदर सुंदर यह खूब नीके दिना है। अरे दैया दैया, जैसे एकदम काली माई है, देखा तनी के तो। अरे बहिनी हरियो का वा देखती है, बड़े अचंभव मा, तनी गोर गोर हमार पतोहिया है, हम खुदे देखे गए रहिन हैं। अरे जीजी, तनी पछवा निहार के एक चक्कर देख लिया, तुम्हरे घर मा आई है, अबे तुम देखियो नहीं। अरे मोरे माई रे माई, यह हमार पतोहिया आए। अरे यह तो रजकुंवरिया आए, रजकुंवरिया आए। यह के साथे तो हम कहे रहिन बियाह नहीं करे का, ज्योतिया के साथे कहे रहिन है। चल लइगे, यह के अम्मा चाल चल लइगे बड़ी भारी। देख लिया, देख लिया, घूंघट कढ़ाए के दूसरे का बिटिया का बैठाए दीस अपने कलूटई वाली का, वह के साथे बियाह कई के पठाई दीस। हम कह के आई रहिन दूसरी वाली बिटिया के साथे बियाह करे का। अरे राम रे राम, हमार करम फूट गवा। अरे दैया दैया, यह के कौनो सहूर नहीं है। पकौड़ी पूछत रहिन कसक बनत है, कहत रही मैदा मिलाए के बनत है, और तेल डावे, तेले में जीरा डावे, वही में छान लिए। यही दिना बतावत रही बहिनी हरियो, यह के साथे हम बियाह कैंसिल कई देहे रहिन है। अब देख लिया, देख लिया है कि महतारी यह का जौन है घुघुंडे में बैठाए के हमरे बेटवा के साथे विदा कई दे। अरे राम रे राम, अब हम काव करी? लाओ फोन मिलाई, लाओ जल्दी से फोन मिलाई। हे मम्मी, दाल चाउर चढ़ाए दे, यही लावा आटा सान दिया, रोटी पोई ली। अरे बच्ची, तुम रहा दिया, तुम रहा दिया, रोटी पोवे का, का जनी दाल चाउर चढ़ाए यहाँ, कावाए चढ़ाए यहाँ। बच्ची, तुमका जो प्याजी के पकौड़ी अतनी बतावत रहू, ओमा मैदा डाल के बनाई रही हूँ, तो का जनी दाल में का का डाल के बनाई हुआ। रहा दिया बहिनी, तुम खाए के बनावे का रहा दिया, हम बनावे, तुम खाओ, मुला खाए का बनावे का रहा दिया तुम। कई जीजी, तुम तो कहत रहो खूब सुन्नर सुन्नर यह तुम्हार बहुरिया, और कसक या आए गया है। अरे बहिनी, तुमका सब जनी का हम का बताई, हम देखे गए रहिन तो दुई बिटिया बन के रही, एक ठैया रही राजकुमारी, एक ठैया रही ज्योति। तो यह राजकुमारी आए, और जौन ज्योति रही वह खूब सुन्नर सुन्नर रही। हम वही से कह के आई रहिन कि हमरे बेटवा के बियाह हुए तो यही से हुए, और उनके महतारी कहीं ठीक है। अब देख लिया, अब देख लिया, बियाह कौने के साथे करवाए दी, पठाए कौने का दी घूंघटे में कई के। अरे दैया दैया, अब हम का करी? ए जीजी, तुम ऐसा करा, फौरन फोन करा, फौरन फोन करा और कह दिया इनका लई जाए हाय के। अब हम ना जाबे, हमार मम्मी कही ही, जब तुम अपने ससुरे चली जायो तो हुआं से लौट के आयो ना, जब तक हम आने ना आई। हम अब जाबे ना, चाहे जितना फोन करा हमें मम्मी लगे। अरे बच्ची, देखत यह, देखत यह कतनी चंट चालाक यह है। कहत यह चाहे जितना फोन करबू, अब जाब ना जब तक हमार मम्मी आने ना आई है। ए बड़कई जीजी, फिर अब तुम करबे का करबू? अब तो भाई जब आई यहाँ तब तो इनका रखाइन का परे, चाहे जैसा का राखा, जौन चीज न बनावे के सहूर होए, अब तुमका बतावे का परी, सब कुछ बनावे सिखाई। अउ का बड़कई जीजी, यही कराइन का परी। और अब तुम का करबे करबू? अब तो भाई बियाह बर होई गा है, अब थोड़ो है कि यह का छोड़ के वह का लाए लिया कि तो बियाह न भा होते बहिनी। अब तो भाई बियाह होई गा है, अब इनका सब कुछ सिखावा बनावे। हाँ बहिनी, अब तू सबके ठीक है कहत या, सिखावे का परबे करी हमरे। अब हमरे जो गले पर गया है, तो अब तो भाई अब इनका जौन है कि जवन कुछ ना आवत हुए, सबइ सिखावे के परी। देखत अहा, देखत अहा, दांत चिघारे हंसत अहै। हाँ जिज्जी, दांत चिघारे तो हंसत अहै। ज्यादा दांत न काढ़ा, चुप्पे जवन टहल हमार जिज्जी कहा तवन टहल करा करा। और सब चीज सही से करियो, हाँ, नहीं बहिहाय दीन जाबू, ना जाबू नैहरे के तो बहिहाय देबै हियां से। अच्छा जिज्जी हो, तुम्हरे पतोहिया तो भाई हम सबइ देख लीन, अब चली अपने अपने टहली। हमरे भाई टहली हुआ है। और जिज्जी जो ई ज्यादा जौन है अधर अधर करे, तुम्हार कहा ना माने ना, हमें लगे फौरन फोन करो, नहीं बलौआ दिहियो, हम फौरन पहुँचबे है के तो बताउब यहके। हाँ हाँ बहिनी, अब तुम्हरिन सब जनी के भरोसा है हमारे। अच्छा, अब दांत काढ़े लखा ना हमारे, अब जवन टहल करे कहा तवन टहल करा। तुम्हरे महतारी तो हमरे गटई में तुमका बांधिन देहे हैं, अपने गटई से पीछा छोड़ाए के गई रहिन, दूसरे बिटिया के परसिंद कइके आइन ही, और तुम्हार बियाह करवाए दी हमरे बेटवा के साथे। जिंदगी भई का अब हमारे जीव का तुम झंझटिन अहा, सब कुछ जल्दी जल्दी सीख लिया, नहीं देख के गए, देखियो, दुइ ठैया जौन अहै ना तुमका सुधारी दी हैं। अब वही हंस के निहात हुए, गले परे किंगरी बजाए रहे सिद्ध। अब तुम्हारे जौन है ना केहू से बुराई कह सके थे ना भलाई कह सके थे, कह सके तो चाहे अच्छाइन बताए सके। अब तुम्हरे बारे में और कुछ केहू से कहबे तो हमारी तो बुराई हुई। अब फिरो हमें दांत काढ़े निहारत अहै। जल्दी जल्दी दाल चाउर चढ़ाए हुआ, ना चढ़ाए हुआ तो चढ़ाए दिया दाल चाउर। का निका आवा चढ़ाए हैं माई हमरे दाल चाउर बतावत अहै। और रोटी पुआई के धरा, वही बेटवा हमारा आए खाए के ड्यूटी जाए। हे बहिनी हरे, देखत गऊ हमरे पतोहिया का, आज जौन है पहली बार हमरे साथे यही दिना भा है, और हम केहू के गाँव में इतना नहीं देखिन कि जौन है परसिंद कीन रहा दूसर बिटिया, पठाई दिए दूसरे बिटिया का। अब देख लिया हम परसिंद कई के आई रहिन गोर गोर कतनी नीक लड़की का, कलूटी का पठाई दी यहाँ के माई। अब हम करबे का करी, अब बियाह भर होई गा, अब तो बहिनी हरी वही परे का हमें परबे करी। चला बहिनी हरी, धीरे धीरे सब कुछ सिखउबे और करबे, अब का करी। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, हमरे पतोहिया के देखे में मजा बहुत आई हुए सब जनी का। आए है ये बहिनी हरियो भाई, इतनी सुंदर है हमार पतोहिया। तो फिर भाई बहिनी जीजी हरियो बताओ जरूर कइके कि वीडियो कैसा लगा। वीडियो पसंद आवा हुए तो वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।